एक तो ऐसे सारे से हम इतना उबियाई है, जेकर कौनो बात ना मारे बा, हमार जिंदगी खराब कइ दे देबा। साला सुबेरे से निकल जाई, शाम तक पता न रही कहाँ रही, हमें पता न चलत कहाँ घुमाला साला। का भाई चाचा, के इतना गुस्सात है हो? का करबे गुस्साथी, बतावा? अरे मर्दवा, पूछे नहीं का करब? तै सारे मारे है, हमरे लड़का खराब कइ धइ दे है और कहत है के के गुस्सात है? तोहरे लड़का खराब कइ धइ दे? ए, तै सारे एक नंबर के बेवड़ेबाज है, उहुक बेवड़ा बनाए दे है। चाचा, हम दारू पिए छोड़ दे, हम दवाई वाई करे है। दवाई करे है? और का, हम छुईत ना दारू, तू पिए के बात करते हैं। ऊ कहाँ बा? वही जहाँ हम पी ले, वहीं पी गिरा है, और कहाँ बा? चल दिखाओ कहाँ पी गिरा होई। चलता कहाँ? चल। देख ले चाचा, तोहार लड़का ये पी सुता बा सारा। झिंगना, ए झिंगना, उठ सारे, बेवड़ा मारत है, हमार गाँव में बेइज्जती कराए धाई देत है साला, हमहू गिरावत है। ये देखा, ये चूतिया देखा। सारे नहीं, उठ सारे, उठ, उठ, उठ कुत्ता सारे, उठ, बेवड़ेबाज सारे नहीं तो चल घरे आ सारे, मार के तोड़ यहाँ तोके हम। का करे, घरे लियाई चलता, जहाँ से हम दवाइयाँ करती वहीं से कर दवाई करा दे, मर्दा दारू छोड़ दे। दारू छोड़ दे? तब का? कहाँ से करे रहे दवाइया? हाँ, चला देखाई कहाँ से करते। चल वहीं लिया चलत है, भले 10-20 हजार लागी। ए बाबा। ये तो बाबा जी के पास लिया। ये चाचा के लड़का हमरी के ना बहुत बड़ा दारूबाज निकलिए। जैसे हमार दरुआ छुड़ाया है बाबा, वैसे यहू दरुआ कौनो दवाई दे छुड़ाए देते हैं। अरे बच्चा, जब हम तोहरे अइसन बेवड़ा के दारू छुड़ा दे, इनकर का औकात बा? लेकिन चाचा, तू हमार दवाई ना इन्हें पिया पइबा। काहे बाबा? बहुत महंगी दवाई बा चाचा। अरे, कै लाख के दवाई है तोहार? चाचा, एक खुराक 500 रुपया के बाटे। अरे, एक खुराक 1500 को, तबो हम पिवाई बाबा, हमार लड़का दारू छोड़ दे, ई कितना बढ़िया बात बा। ठीक बा, लइया पीछे में दवाई पिया का बा। ठीक बाबा। अरे चाचा, तू मत जाओ, नहीं लइया जा। अगर तू साथे जाबा, दवाई काम ना करी। अच्छा, ठीक हो बाबा। दवाई है? बाबा, इन्हें दवाई पिया दे। ठीक बा चाचा, तू इन्हें घरे लिया जा, आज के बाद इनका बहुत दारू ना पीहे, बस लाइके दुई बार दवाई और पिया दे। ठीक बाबा। चला चाचा। ए बाबा। हाँ चाचा। हमरे लड़का के जब से दवाई पिवाए है, तब से ही दारू शराब को लखत ना बा, फिर से दवाइया पिया दे। चाचा, 500 रुपया दे, तू जाने दवाई पिवा दे। ठीक बाबा। ले। अरे चाचा, तू कहाँ जात है? तुम्हें एक बार मना करे है ना, दवाई जहाँ पियावत रुकना चाहिए ला। अच्छा, ठीक हो बाबा। पियाए दे बाबा। चाचा, लिया के जा, एक बार लाइके और दवाई पिया दे। ठीक हो बाबा। हे बाबा। हाँ चाचा। तोहार दवाई बाबा बहुत करामाती हो, हमार लड़का जब से पिए बा, दौड़ दौड़ दवाइया पिए आवत बा तोहार। अरे चाचा, एक एक खुराक और दवाइया पिए दा, आज के बाद ई दारू तरफ तकबो ना करी। 500 रुपया दे। ठीक हो बाबा। तो दारू तो छूट गई। जा तू पिया दा हो दवाई। तू कहाँ जात है चाचा, बैठा ही। अच्छा ठीक हो बाबा। बाबा, दारू पियाए दे। दारू पियाए दे? अरे नहीं चाचा, दवाई पियाए दे। ओहो बाबा, तो हम दारू पियावत है। अरे चाचा, हम बाबा ना हई, इन्हें दारू पिए के चक्कर में हमें बाबा बनाए रहे हैं। बात कर दी ना। अरे सारा उ लोग।